कौन इज्जत? तोर कौन इज्जत? तोर कौन इज्जत? अरे, अरे, मौसिया यार। कौन इज्जत है? काहे हंसुआ करावत है? काहे का? सुन लिया। का सुन ले? दुनू तैयार होत है, मनई नाहीं मिलत है, का करी? एक तो जौनी में देखा, वही में कटाई भरभराई है। मनई की हालात है कि मनई मिले नहीं चाहता है। आज जा दूसरे गाँव हेर ली मनई, तई शाम कहीं जान मिली नहीं जाए मनई। हेलो। हेलो। हाँ बिट्टी। नमस्ते। नमस्ते। कहत ही आवा घूम टहर जा। काहे, कुछ परा है का? नाहीं, आज जीजा दीदी बड़के आवत हैं, हम कहे आवा तुहू घूम टहर जा। कुछ काम वाम है कि ऐसे घूमे आवत है? नाहीं, उहे भैंसिया कहे रहे, उहे ले आवत हैं। भैंसिया? हाँ, माई के भैंस कहे रही देबी ना, उहे आवत हैं ले जाए। अच्छा, आज ही आवत हैं? हाँ, आज ही आवत हैं ना, आवा घूम टहर जा, ठीक है, हम फोन रखत है। ठीक है। देखे? का भाई हो? बड़की दीदी और जीजा जात हैं, इनका अम्मी भैंस देत हैं, जौन कोरावत है भैंसिया। हम कहत ही, हमहू तो उनके दमाद ही। हाँ तो। हमहू के चाही। और पे चाहित है, ये का उनकर बिटिया ना होई का? हम सब अपना सब चलब। यह आए, बड़कन के सब पूछत हैं, छोटके के पूछते ना हो। एक काम करा, मौसी फोन कर रही ही, बोलाए रही कहीं जाओ ना, चला आवा, चला तोका दर्शने करा दी। अब हुआँ हम ना जाबे। और सबसे पहले तू तैयार है ये है? और को तैयार है? और हमहू निकल चली। चला फिर। आवत बताई। का मतलब है? हाय हो, का नहीं अकेला है? सब हिस्सा लेके? कैसे ना देही? चला तो पहले। बैठो बताई। आधा हिस्सेदार हमहू ही कौनो। इहे का, इहे होए ना? हाँ, चल, आवा। का बा रे, मार देब न त हरदम आई बाई करते हैं। कल भैया नींद आ गया है। आओ जीजा। आओ, ठीक है। यार, हैं तोरे भाई ने। पता। अरे मामा है। आदमी मार सकत, पागल है का? मामा है, खेलवा तनिक से ले। अरे। मर गया आप कौनो दिन यार, हार्ट अटैक आ गया। इतना कमजोर दिल ना है, मर गई है। हम कही का हुआ? अरे, एहन पागल। हमका लाग कि पाँव ना टूट गया खट से। नाही, जनते ना। पानी ले बैठा दीदी। कहाँ है माई है? अरे, आ गई। पला गई अम्मा। जाओ, जाओ, भले यहाँ। बैठो। बैठा तू, बैठा, हम बैठा तो, बैठा। ठीक है नानी। अबे तो है अनुमादी वैसे नहीं। अरे, इनका का कहा है? हाँ? बैठ जाता है, देख ले, यहीं का तो कुर्सी होए, तू आ गया है, ननियौरम तबो जो नाटे। लठिया धाई दिया। बैठा अम्मा। हम बैठ जाता इसे, बैठा। और का हाल क्या है? सब ठीक है, आप बतावा। सब बढ़िया है, वह हम कहे कि जो नाटे चला, आज जोन ते भैंसिया लाइन ले। ले जा, हाँ, ले जा। हाँ। वो तो है निचकानी हुआ है। अब यह नहीं तो चार दिन में कटनी मड़नी भर दरा जाए। हाँ, और का। दुइनो, दुइनो बैठत यहाँ। हाँ? देखत तो वहाँ। अरे, मारता तो घर का। अरे, ये अम्मा बहुत आई बाई करता हमेशा। तो कानून चिल्लात जहाँ रहत है। तू एक ही बैठा, चला। हम कह दी रहबे करब। हाँ। हमार कानवा एकदम पकाई देबे, चिल्ला पकाई देबे, पकाई देबे। इनका सब एक हमेशा ये रहत है नखरा। हमेशा कहीं चिल्लावे करता है। कहाँ गए हैं और सब? वही है, कहता हूँ, ए प्रतापा। आ रहे हैं न तो कहाँ पानी लावे, कहाँ। तो। और भले यहाँ प्रताप के दुल्हन? हाँ, हाँ, भले यहाँ प्रताप के दुल्हन। हाँ। चला, भले है। तबीयत अब ठीक रहत है ना? हाँ, तबीयत ठीक रहत। अच्छा, अच्छा, भले। हम कहे कि चला, हाँ, खिलाई। और अब हाँ, और का महंगी में कितना हम कर खियाई? नाही, नाही, अबे कितना पछरी होए? अरे, अब ज्यादा नाही है। एक दो महीने। हाँ। नानी, भाई, भाई ये। दोनों ले जाई? अबहीं मारब ना। अरे घरा उठाए जा। लेहे चली, मान ले। हाँ, दुइनो लेहे चली। पिया पानी जीजा। हाँ, पिया। ले पानी पी ले। संजय का सुनता है? हाँ। कहता है दुइनो भैंसिया लेहे चले। छोटका ही रहे, हम कहते ओका खियाओ, खियाओ। अरे तू तो कहता है घर लेहे जा, हम लोग जाए तो। अरे वो लिया, वो ले चलो। पी ले पनिया। ले पानी पी ले। पनिया तू पी ले। खाना वाना खाए? अगर बात कहे कि जोन ते आवा चली। आए खाए के ना आवे के रहा। काहे? आए बनवावत है, हियाँ के खाए ओका? हम खाबे। दिक्कत जिन ले। हाँ, दिक्कत जिन ले। मामा हियाँ आई, कौनो मन कई जने के हिस्सा खा लेबे। आए। और? बस ये लो। ठीक। वाह। छोटके जीजा तो आई गई। अरे रोका ही। बिट्टी तो आई गई आज। यह आज के दिन बढ़िया हमका लागत का सब आ गया। फोन ओन के रही का? हाँ, नहीं, और कब? और माई? हाँ भैया। नमस्ते जी। जय राम साढ़ू भाई, और नमस्ते, नमस्ते। जय राम। जय राम जीजा। आओ बैठा। जय राम, जय राम। और? बस ठीक है, अपने बताओ। आवा। आवा साढ़ू भाई। बैठा। बैठ बिट्टी। और जीजा? एकदम बढ़िया है। और का हाल चाल है? अरे बैठ तू ना, तू तो छोटवार मोटवार सढ़ुआइन यहू। सढ़ुआइन भई, यही तबे तो। और का हाल क्या है? ठीक है। का साढ़ू भाई, का हाल क्या है? एकदम बढ़िया है। गेहूं वहूं कट गए कि नहीं? मनई हेरा रही जान ले, मिलते नहीं ना भाई, इसका कटाए होते हमका सब चल कटाए दे। अरे नाहीं, का नाते बात कटाए आए हम। तौ का भवा राजू, हमार कट गया, तू हमार कटाई दे, हम तोहार कटाई दे, हमार तोहार साढ़ू के रिश्ता है अरे कोनो। तो बात ठीक है। हाँ, ऐ सढ़ुआइन के देखा का कहा दिया, तनी बड़ी रही, का कहा थी, खिलाए बोलाए ही। अब सही है कि नहीं? अब सढ़ुआइन हाँ? अब फोन ना करती। अरे अब भाई, बियाह शादी होई गवा। ठीक है। का हाल चाल है? सब ठीक है। अब वहीं देख। अरे नहीं देख पाए हम। होई के चला, ठीक है। पनिया पिया, पनिया पिया। पनिया पी ले, पनिया पी ले। पनिया पिए। ये ना सब नहीं। आए ले, हम तो कब आया? अबे हमका तो मुश्किल से पाँच अरे, अरे, वो पानी पनिये ते हवे पियत रही है, बतलात रहे अम्मा से। हाँ, बस। यह समय, सही समय पहुँच गए ससुर जी, लेट हो गए। मरियत लंबी पिया, हो गई है। पिया पानी। नहीं ना, लंबा, हाँ, बस। अरे, होए ये तबो, लेकिन जब हम देखे रहे इनका शादी बरे, तब, लेकिन उस ना, लेकिन रह गए। अरे, बाढ़न लिया हुआ, बदो है हल्का। थोड़ बहुत बाढ़न और थोड़ से रह गए, जान ले। हाँ, बुढ़ाप में। हाँ, हाँ, ई बात है, ई बात है पक्का। जल्दी। बहुत मजाक करत है। यह लंबा चौड़ा जल्दी। अरे, बुढ़ाप ना, यह करिहैया निहुरे। बाबू, अपनी नहीं ना बनाए। पहले चला खोला में चली जाए। अरे, रुक जा, मामी से अपने मिलिया। अबे नहीं। कहाँ हो? तो नहीं खरबे ना भाई बाबू। तुम्हारे कामो ढेर है। हाँ, खाना पीना कहा नहीं? ई खोलाओ लोग बात का कहत है? कुछ ना, वो भैंसिया उहे ले जा। नानी भैंसिया देहे यहाँ ना, एक की। ठीक है, तो का? वो है, कब बस कहत रहे, तो हम कहे, तब हमरे भूसा फूसा ना रहा, एक मारा ना लगे, अब जो नटे ले जा भाई। ई बतावा। हाँ। अरे, हमहू तो दमाद है इनके, हमहू तो चाही। का अकेले, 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 अकेले लेबे? हाँ, हमहू सुना। का का लेबे? चैन लेहा, अंगूठी लेहा, गाड़ी लेहा, वो तो कुछ ना, पैरन भैंसिए लेता हाँ। हाँ, और मौसी कुछ ना कहत यहाँ तो का? काहे ना कहत, यही भी आई, चला। कथा भी ना आया। हैं? जौन तू करे आई है। भैंस ले? और का? तो जब एक ठी हमका दे, तो एक ठी तोहका दे दिए, तो उनके बच्चे का? जौन एक ठी बे का हम ले जाबे। भाई, बराबर के हो चाहिए ना। भाई, एक्के आँखी चितो है ना, हम तो ये कहबे। रुक जा भैया हो। तू एक्के आँखी चितवे। अम्मा, एक मिनट, तू जिन बोला, सुन ले, हमसे ये पहले निपटा। हाँ, और का? हमार कहे के मतलब, बियाह शादी सब हम की, हैं? छोट छोट रहा सबके। और का कहा थी, और गाड़ी, चैन, अंगूठी, सारा कुछ तोहका सामान मिला, हम का मिले? अम्मा, तू बतावा ईमानदारी से, हमका एक ठी साइकिल खाली देहे यहाँ। हाँ भैया। साढ़ू भाई, एक बात महू का एक मिनट रुक जा, ज्यादा जिन बोला। अब ई जोन ते तू उल्टा गलत समय पे तू आया। हम कबो कुछ ना कहे, तब के समय वो तरह रही ही, हम कहे हमका कौनो उना ना, तब बाबा जियत रहेन है। हाँ। तो साइकिल अकेल जोन ते रही, तबो हमरे बाबू कुछ ना कहेन है। लेकिन तोहका, तोहार बाप जौन तो हमसे कहिस कि गाड़ी चैन अंगूठी लेबे। अरे भाई, जब समय, तोहरे समय में कुछ और रहन है, हमरे समय में परिवर्तन होत रहत। देखा, उ समय दूसर रही, ई समय दूसर है। अम्मा, इहे हम कहबे, आप एक्के आँखी चितवा ज्यादा ठीक है, दुइ आँखी जिन चितवा। का करें, कहीं मूल ले के कहीं फोरी ले। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। का करे लागत? कब से कहे आए हम, घुसुरी यहाँ। तो का करी, अब काम ना आया है का? अरे तू चला हो, ये काम घरों में ढेर काम है। कुल मिला के देखा साढ़ू भा, हम तो ये कहबे, एक भैंस तू ले, एक भैंस हम ली। नहीं, हमका सबका देहे, हम मांगत ना तोरी के ना है। अरे हमहू तो भैया इनके दामाद ही। आज दिन तक हम कबो कुछ मांगे ना है ना माई से, जौन दिही अपनी खुशी हुए लई गए हैं। आज भैंस दे देहन, बहुत दुख तोहका सबे को होता है। ई तो करा अच्छा, अब हमका भौजी फोन करके बताए दी, नाहीं तो 80,000 भैंस लेके चला जात ऐसे। भौजी तोरे शादी बियाह हम ही करे, भौजी छोड़ तो हम भैंस का छोड़ के पता रहन रहन कि भैंस ले आवत यहाँ, हम तो कहे आवत हाँ, जानत हुआ, एनहू आवे मिल ले, आप पूरा परिवार इकट्ठा का रहे। जरूरत रही तोका फोनवा कराई के? तो हमका एका थोड़ी ना पता रहन कि भैंस ले आवत। अरे भैया, मान लो फोने की कि सब आवत हैं इकट्ठे, सब जुट जाएंगे अम्मा। हाँ, पूरा परिवार इकट्ठा रहे, अपन नीक लागे, हम तो ई जानत रहे। साढ़ू भाई, एक बात कही, बुरा न लागे। हाँ, बतावा। माठा हमहू खा जानी थे। अरे यार, जिया लिया, माठा खा जाना था तो। जौन लग जाता है, हमहू ले भाई। अब मौसी, तू ज्यादा बोलत है। मौसी, कम से कम तू इनका समझावा ना। समझाई, का समझाई? हम ना खाए जानी, का बोलत अरे, कम से कम ये घर रहन है तो है, समझावा इनका ना। तोका ज्यादा जानकारी है। जानकारी ना। चुप रहो तै, तै चुप रहो। चुप ना रहा, जो चुप रहा भाई, नहीं, ए भाई, नहीं, चुप रहा। तू चुप रहा, हम ही बतलात ही ना। तू अबे शांति रहा। कुल मिला के बराबर के एहमू सुना यार, हमसे बतला के देलस का बतलाता है तू? साढ़ू भा देखा। हाँ, का देखी? आधा आधा बराबर से लीन जे, ई मान के चला बस। आधा का, एनहुक बरे रहे के चाही भैंसी, का करबा, काट के बंटबे का भैंसी के? तो एतरा नहीं होता है कि बड़का एक दे जाए, छोटकुआ न पावे। अरे यार, छोटकुआ लिहिस तो गाड़ी, चैन, अंगूठी सब लेहे आ, हमहिन दे वाला, हमहिन करे वाला सब कुछ। अबे तू हमहिन के बतावत है, एकर मतलब है तू हमरे छाती पर के पीपर होई के जामा हा। एतरा नहीं बोला जाता है। सुना, सुना। कौन सी मांगता है भाई? चैनिया, अंगूठिया, गड़िया बांट दे, हम भैंसिया खुशी से। हाँ। हाँ, सही कहत यहाँ। चैनिया, अंगूठिया, गड़िया। ई सब तो ना हो पाए माई। तो एका मान के चला। तोहका उतना दे, तनका फिर भैंसिन हम कहा थे इनके समय में उ सब नाही रहन, हमरे समय में जब उ सब आए तो कौन हमें उ सब बात किया है? अरे हमरे समय हैं? तू इरखा दोखी है यार, साढ़ू। अब चाहे तू जौन कहा। का दोखी है? या तू सब गाड़ी से आए, हम सब पैदल आवत है। तो लाई ले होते हैं। वह भैंसिन हाँके ताई हम सबे पैदल आए, हम कहे वो लाठी ओठी सब लेके आए हैं। तो ले जा तो हमहू के भैंस दे दी बस, तू ले जा, काम तो कर रोकत है क्या, जिन ले जा, ले जा, हमहू के भैंस चाही बस। तो हम सब? हम का करी, तो तीन भैंस हो जाए तबे देते हैं। समझावा यार जीजा इनका। हम कहते एक पड़वा है ना, वो जिया ले। हाँ, पड़वा जिया, तोहका भाई कह दे पड़वा जिया लेता। उल्टा बोलत है तो तू ही ले जा पड़वा। जीजा, ये तो हरदम उल्टा ही बोलत हन, पता ना। यार, हम उल्टा बोलत ही। मैं कहत तो हा पड़वा जिया। भैया, पड़ौना दे दे इनका। ले ले, नहीं दे दे, पड़वा ले ले। ले जा, सेवा पाला हुआ पड़वा हुए। नाही। भैंसी से महंग बिचाए हूँ। तू ही ले जा। नाही, ओका हम ना लइया, हम खवाए ना पाउब ओका। ना दूध, ना माठा का दे, कोनो मतलबे ना। तोहका हम जैसे जानत रहे, तू तो जौन उ निकरू। का निकरी है? हाँ, और का? अब जौनसे वो लड़त साढ़ू भा अपने लड़त नाही, बतावत ही। साढ़ू भा, साढ़ू भा जिन करा, देख लीन तोहका मुस्किया, मुस्किया, तू बहुत जौन बतलाए तो है, जे मुस्किया के बतलान जान ले जौन अटे। इतना दिन ना दूध माठा खाए के मानन के कहा। अरे बहुत मोल खाए ही, अब जौना लाई चलता है दूध गार खाब सारे, कहीं का दिक्कत है? और का, मेहरारू से हंस हंस बतलाए के तो आदत यह है तो है। एक बात जान ले, कहन हल हल बेंट कुदारी के, और हंस के बोले नारी से, मुसुक के मारे दम्मत, तीनों काम निकम्मत, वो हमन कमन से दुआ साढ़ू, तोका हम जान लीन आज। का जान लेहा? का जान लीन, का मतलब है तोहार? तू का कर गया? तो आज लइके जाबे। भैंस हम लइके जाबे। कैसे लइके जाते? देखी कैसे लइके जाते हैं? हमका मिली है, हम लेब, तू फाट पर बीचे में आइके। हमहू मिली है, हमका फोन कर रहन है। के फोन कह रहा? फोन आ रहन हमरे लगे। तोका भैंसी बरे फोन ना कह रही। भैंसी बिना फोन आ रहन है। बताओ। का बताऊबू? भाई, बताओ। भौजी फोनवा कहीं बताई नहीं। हाँ? फोनवा कहीं तोका मिले बरे बताई, वो बेचारो कहत यहाँ खुदे। चार गो मिलाए हम कनावे त हम भैंस लइ जाब, बिना भैंस ले आज हम ये जाब, हम नाम का भैंस चाहे। हाँ, तो भैंस हम लइ जाबे। हमहू लइ जाबे। साढ़ू भाई, एतरा तो ना हो पाए, तोका बता देते ही हम। आज के डेट में भैंस लइके जाब, बहुत हो गया, देखा एक बात बता दी? हाँ। तू हमरे आगे पैदा है। भल से होई, लेकिन आपन हक न छोड़ब हम आज। मौसिया, तू बहुत गरमाता। तू चुप रहा। काहे चुप रहा? तू कड़ो कड़ो कहे बाटू, तू चुप रहा, बता बतिया। करे रही है ऐसे। ए बिट्टी, तू छोट जो छोटन किनारा समझो। ना, वो छोटन के छोटन इस तरह बोले चाहिए। हाँ। हमका राजनीति बताइए। तब तो राजनीति ना बतावत है। सुन लिया, ये ना हो, कहीं जीजा हमका झुमका चाहिए। जिन देहे होता चाही। दइ के देखा भाई, उ जिन मारा कइ दिन। का न मारी हो, जब तू आ गया है, हमरे एक ठी भैंस देती है, हमका मिलती है, तो हमें मारा खलल डाल दिया है तू। जीजा हो, आराम से बोला, गाँव देश सुनत का कहे। नानी जो अरे, कुछ नहीं भाई, तो हम लइके जाब। चुप रहा। अम्मा, देखा। न तोहका देब, न इनका देब। दुइनो जने जौनी की आया, वहीं की लौट जा। हम अपने दुआरे शोर न मचवाउब। जब तू गाड़ी चैन अंगूठी में आधा इनका दइ देबे, तो दुइनो जने के भैंस हाँक देब। हम पहुँचवा अरे, हम कहत ही, तब जमाना कुछ और रहा न, अम्मा। जब जमाना रहा ना, तो चला जा, हो गया। तू आके हमरे बीच में खटमंडल कइ देना है, तो आज भैंस लइ जाइत हम। तू जितना एकदम अब जान ले, मोहे से हमरे जद्दे बद्द निकरे, दलिद्रता पूरा दारू होइ गया हा तू, एका जान ले। हाँ। हमकी होश से बोला तोका बता देते ही हम। होश में तू का बोलबे यार? बात करता है। तू हमका जलील करबे? जलील तू ऐसे है यार, तोहे कौनो इज्जत क्या है? हमका तू जलील करबे, तू हमका तही? का भा? का भा? जय राम भैया। जय राम भैया। और का हाल क्या है? सब बढ़िया है, आपन बतावा। आपन का बताई? के है ने? ए, साढ़ू है न हमरे। अच्छा, इनका साढ़ू का? छोटकी के? हाँ, हाँ। का भा, किथा बिना आपस में? का भा का, हमका अम्मा कह रही भैंस लइ जाया। हाँ, हाँ। अब आए भैंस ले, तो मान ल्या, ये सरहज हमरे फोन कइ दिए, इनका बिट्टी चली जाओ, बड़के जीजा हरे आवत, हाँ, मिले बरे। ते ये सब तो भैंस ले के प्लान में यहू सबे आइ गए। और ओकरे बाद उ कहत है, कहीं हम लइ जा, हम कहे, "भैया, उनहु तो कुछ चाहिए।" ए, बहुत सफाई जिन मतलब, साढ़ू भाई ज्यादा जिन बोला यार, बहुत दिमाग अब खराब कर दे यार। का करबे? का करबे? होश में रहे का बताइ देत ही। समझ गया? माई, नोटा का कहत यहाँ? हम ये कहत हई भैया, इनके बियाहे में कुछ ना थे, साइकिल देहे रहे, तब हमारे समय ना रही है। हाँ, हाँ। आ इनके बियाहे में ये अंगूठी देहन, चैन देहन, गाड़ी देहन, सारा सर सामान देहन। अरे, हम साथे साथे लगा रहे भाई। समन में का तू? तो जब हमार समय ना रही थे, तो ओकर बदली इनका हम कहे कि भैंस दे देई, है ना? से कहत हैं कि हमहू को भैंस दे, उनका देत गया। तो हम कहत ही कि जौन सामान तोहका देहे, वो हम आधी जाए दे, भैंस खौच से लइ जा। सही कहत ही यहाँ। हाँ, और नाही तो न तुहिन के देब, न इन्हीं के देब, जा। ज्यादा हो तो गड़िया इनका दइ द्या, भैंसिया लइ जा। आए, बड़ा चालाक है, ना जानता है भाई करा तू। हाँ, ये तो चाहता है पूरा जिनिसिया पूरा ससुरी के लइ ली हम। अरे ए तरह है। ई बतावा। लेकिन ए तरह होने दे, भाई करा जान ई बतावा, ई बतावा। हमारा क्यों बाना है, हम तो इनका दइ देबे। तोहार बियहवा यही हेरे न। हाँ। अरे, सब बात ठीक है। सब लगाए नहीं ने। कितने रुपया के रहा अपने लगे से लगाए? कुछ ना। अपने लगे से लगाए हैं। ए भैया, तोसी बताई, एहन मुँहचो। मुँहचो। ज्यादा जिन बोलबे का जान लियो। जिन बोले। बहुत ज्यादा उ करबू तो। हाँ, तो अच्छा मार के हियाँ से निकल ल्या। साढ़ू बा जलील करता, तू जान ल्या। तोहका के जे जलील पहले से बा, ओका के जलील करी? भाई। समझे? इतना नहीं बोला जाए, जितना बोलता। हो। तुम्हारी इज्जत लेता। तोर कौन इज्जत? तोर कौन इज्जत? तोर कौन इज्जत? अरे, अरे, यार। कौन इज्जत का है? काहे हंसुआ करावत है? काहे का? सुन ल्या। का सुन ले? हाँ, हाँ, तू बतावे। मौसिया, तू यार ऊंचे यहाँ। आखिर एव तो वहाँ। कहत आई हम क्यों के ना देब बेटवा, लेकिन आन्ही के आगे बेना का लहद बा। हाँ, हम नहीं, बतावे। कुछ ना। ए भैया, अपने अपने घरे जा, जा। ए भैया, तू चल। बुला के बेइज्जत करता है। के बुलाए? ज्यादा बोलत है कुछ। तू सब नहीं बोलत हद गया। चल, ए, जा मौसी, जा। अरे, जा। बोल ले, अरे, सुना, सुना। ए भैया, तू रुका आज। अरे, जौन हो इनका आज हम देख लेबे। साढ़ू, ए, साढ़ू, इज्जत कर भाई, जान ले। अरे यार, शांत रहा यार। एका जान ले। बाबू चुप रहा। हमरो खून है। खून नहीं तो अरे कुछ ना दबा दे तो भाई। चुप रहा भाई, जाए दे, लग जाए दे। ना जाएंगे भाई। तू ऐसे मुंह खोल जाता। अम्मा देखा, बात ओके ना रही है, उल्टा पुल्टा हमका बोले ना होते, हम इनका कुछ ना कही। हाँ, समझा? तब ये बोलता ही। इतना जा, तोका जे देख लीन। का देख लिया तू? तोहरे हियाँ हम बियाह का कीन, तू जान ले हमरे पीपर बरगद होई कि हमरे छाती जाम्या। बढ़ के जिन बोला। शांत रहा यार, शांत रहा। समझा? एकरा इनका देख लिया। कोनो रिश्ता होत हो, ओकर कदर करा। अरे रिश्ता इतना ना, ऊपर से पानी बहाए लागे। जाने तो का, बाप के उम्र कहाँ? अरे ठीक है। बियाह के है नहीं। चला जाए। चला, जा, जा, जौन गलती कसूर भवा, चला बहन, चला, चला हो संजय, चला। हटाओ, चल भैया, ले ले अपन लाठी, ले ले। हम खरीद ले, हमरे होए रुपये पैसे। हाँ, हम खरीद लेबे। आज यार फर्जी बवाला कह दे। बैठी भैया। हमका कुछ ना कहा था, मैं सब कहा थे। अरे तू मौसी, तोरे अटके ही। हम तो गलतिये करत ही। इतना दिन से ना आऊ मिले, आजे तोका आवे के रहन की चाही करे। नहीं। आ जाइए, आऊ हम मिले। बहुत चली आए। बहुत चली आए। जा हे, एक चीज सुने जा। प्रताप, चाहे माना जिन माना, तो है दुलहिन हमरे दुआरे राज करो। हाँ, उहे तो। ए, मुँह सुन लिया। आज के बाद हम तोहका बता देते हैं। हाँ, बतावा। हमार तोहार नेवता हकारी रिश्तेदारी सब खतम समझा आज। अरे के करइन चाहता, हम खुदे उबिया गया है तोसी। तू जा, जा, आज के बाद। यार, हाँ। छोटी छोटी बात में ये सब ना कीन जात, समझे कि नहीं? ये सब ना हो ये यार, देख ली इनके हम। हमहू देख ले हैं। नाटा खोटा कतो का। अब कहीं यह भलमंती है, बोला जी ना, भलबद्री उतार ले, जान ले, हाँ। का उतार ले बे? एका जान ले, हाँ। शांत रहा यार। हाँ? का करबे मिली? चला बाबू, अब चली। लगावत है ये। हाँ, लगा लिया जाए, हाँ। चुप रहा। मौसी कम से कम तो ओका चुप रहा है। अच्छा, तोरा जिन अरे यार, तू तो ऐसे बोलत हा। बड़वा रहा, कम से कम एका समझे के चाहिए, लती लामड़ा इस बात बतलात हा हुआ है। हाँ? चला, अब चली जाए। तू तो ऐसे हो। जा, जा, देख। समझू? शांत रहा, शांत रहा। अपन ना देखतन कैसे ही। हाँ, तू बहुत कड़ा कड़ा करे आए बाटू। बहुत भाई कहीं चला तू। हाँ? चला जाए गया। चला, अब वहीं जाता है हम भैया प्रताप। हाँ। चल भाई अम्मा। बाद में आऊँगे। आज भाई दिमाग खराब है। हाँ। चल भाई, चला। चल जाते हैं भाई। चल। बिना मतलब नहीं यार, ये कौनो बात होत का? रहा दे माइक के जिन दे, हम अरे गलती इनका यार, फालतू फोन चला जाए दे, चला। रहा दे भैया। हाँ। फोन करके समझा दे, हाँ, उनका एकदम। ए, हियाँ आवा। सारी गलती तोहार है। का जरूरत है तोका फोन करे के? तो हमका का मालूम रहन, हम कहे जीजा दीदी आवत हैं, फोन कइ दे, यहाँ उन्हों मिल ले। हाँ, आवा देखा ड्रामा करें फर्जी। अभी तो वह दुआरे कितनी चार चार भाई, और सिया के भागेन, और सिया के भागेन, का रह गई इज्जत? पूरा शादी बियाह नहीं करे, नहीं जात देखत ही ठेली ठेलवा कैले हैं, का रह गए? हाँ? अब एका हमका थोड़ी ना, हम तो कहे आवत हाँ पर भैंस लई जाए, आवे उनहु आपे मिल ले, एका थोड़ी ना पता रहन कि चाहिन हो लागी। हाँ? लई जाए का सब। दिमाग खराब कैले हैं यहाँ। मार खार वाला काम करे यहाँ आज। का करबे बेटू? हाँ। जेकर जौन बुद्धि रहत, ओतने चलत है। उनका खुदा सोचे के चाही, का ना करे यहाँ उनके बिना जीजा बड़का है। कहे तो वहाँ ना समझ में आवत है। ना समझ में आवत है तो का करे? इतना दे हैं यहाँ ओकरे बादो भाई। अरे वो आज जिन ये पर नंगाई करते हैं, बाद में वो कहते हैं कि माई हमहू के दे दे। दे दे, ओकरे बाद उनका खुदो सोचे के चाही, दोनों दे देंगे तो हम सब का करब? का करब? लालच बसी है मन में, और का, कितना पाई ले ली। अरे, पड़िया सड़िया देते कोरावते, उन्हों को दे दे, लेकिन धीरे से लड़ाई, दंगा, धार, पकड़, ई कौनो नीक बात भई हमरे दुआरे? जा, जा, जौन भवा, भवा, ठीक है, हम जात है, भैंस छोड़ चला। जा, जा।